दिवाली, सुनो जी घरे वाली, आई है दिवाली, सुनो जी घरे वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है। हो लगे सजना मेरा, हो लगे सजना मेरा आज पगलाया है। चलो, हमार बढ़िया किचन तो सजी धजी गवा है, आ यही मइहाँ बढ़िया ऊंचे बैठ के चूल्हे पर खाना बनावा करबै। काय बहिनी, देखा बढ़िया किचन बनायन है, नीक लागत कि नहीं नीक लागत? आप लोग कमेंट बॉक्स मइहाँ कमेंट करके बतायो। ऊपर बढ़िया बहिनी जौन बासन रखे हैं, ऊपर बासन रखी लियावा करबै धोए धोए। आ इठई चूल्हा मइहाँ खाना बनाए लियावा करबै बढ़िया ऊंचे टिल्लहने पर बैठ के। अब गली हमारे दुआरे के लागे, गली का मनई आवे जाए, बढ़िया देखे रहब, अब खाना पीना बनाए रहब। हाँ, बढ़िया बहिनी, नीक लागी रहा वैसे बनायन त। हम कहे ना बहिनी, अब की दिवाली मइहाँ कुछ नया करे। त बहिनी, अब की बनाए ली ना नया नया किचन बढ़िया। माटी लाए लाए ताल से ढोए ढोए बहिनी, पिड़रही माटी लायन, ढोए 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 अपन बनायन, चिकन पट्ट कर देना सब पूरा किचन। अरे बड़का जीजी, गजब होइगा गजब। का होइगा रे, गजब होइगा गजब? आ त दियाली आई, का होइगा रे, कौन बात होइगा? अरे बड़का जिज्जी, तुम मनिहौ ना ऐसी बात तुमका बतावे ना। आ तो गजबै होइगा, गजबै। मनिया का होइगा रे, कहानी ना बुझा रिया, जल्दी से बताए। हमार जैसे हार्ट अटैक आवे वाला है, जल्दी बताए, नहीं यही ठैया से उड़े की जाबे हम। अरे बड़का जिज्जी, अरे बुढ़ंचौ 10,000 का। का रे 10,000 का ले आई? का ले आई? अरे बड़कई जीजी, बुढ़ंचौ 10,000 वाली साड़ी लाई, 10,000 वाली। 10,000 का साड़ी? बुढ़ंचौ पहिनी है 10,000 का साड़ी? अरे नाही, नाही बड़कई जीजी, सासू अम्मा ना पहिरी है, हमका सबन का दिया है 10,000 वाली साड़ी। ई का कहत रे? हम तो बातें नहीं मानी सकी, 10,000 के साड़ी वहाँ बुढ़ंचौ, वहाँ पतोहिया खातिन। सासू अम्मा तक का हियाँ 100-200 वाली साड़ी नहीं देवती, 10,000 तो बहुत बड़ी बात होइ गई रे। कसक, कसक यह चमत्कार कसक होइगा। अरे बड़कई जिज्जी, ऐसे ना दिया है, कहिन सबका पहिले बोलाए लाव, कुछ बतइहाँ पहिले। चलो हुआँ भीतर लिहे बैठी हैं। आय, देखे तो चले 10,000 वाली साड़ी भैया। हाँ बहिनी, ये तो गजबै होइगा। हमार सासु अतनी महा कंजूसी नहीं है कि जौन 100-200 का सामान नहीं देवावत कब्बो, 10,000 का साड़ी कसक देवाई दई हमका, पंचन का खरीदवाई लिही। चली बहिनी, देखी चले, आपो लोग साथे साथे आओ, सब जने देखा हुआ है। मनाई लिया जाए, मनाई लिया जाए, चलो धूमधाम से दियाली मनाई लिया जाए। अरे सासू अम्मा, सुना है 10,000 वाली साड़ी लायू, का सासू अम्मा देखाओ तो जरा। अरे ऐसे थोड़े देखाउबै, लायन है बक्सा में रखे हवन, संझा का दियाली है। अब तुम पंचे बढ़िया बढ़िया सजावट कराओ, बढ़िया बढ़िया पकवान बनाओ, और बढ़िया बढ़िया रंगोली बनाओ। तीनी जने रंगोली कंपटीशन करो, जेकऊ रंगोली ज्यादा अच्छी बनाई वही का साड़ी मिली। अरे बुढ़ंचा, यस बात है तो हमहिन जीतबै, हमसे अच्छी रंगोली केहू के बनवइन नहीं आवत। हाँ तो ठीक है, देखाओ आपन आपन तीनी जने गुन को कहि के कतना गुन है। जाओ बहिनन से तैयारी शुरू कर दियो, 10,000 वाली साड़ी लिए खोए तो। वैसे छोटकी मझली, चाहे तोय जीतू और चाहे मझली तोय जीतू, कौनो फर्क नहीं, चाहे हम जीती। साड़ी मिल जाए तो तीनी जनी जहाँ जावा जाए नेवता हकारी 10,000 वाली साड़ी पहिरी के तीनी जनी अपन बारी बारी से पहिन लीन जाई, सौख मिटा लीन जाई तीनी जनी। हाँ बड़कई जीजी, हम तो जीतबे तो पहिले अपने नैहरिया पहिन के जाबे। हाँ, तौने हमारी सहेली सब देखे कतने बड़वारे घर की आहिन। हाँ? अच्छा, हम का कही त बड़कई जीजी, चलो हाली से तैयारी कर लीन जाए बहिने, हाली हाली अपन जौन है बनाई लीन जाए, और नहीं तो चंपा चमेली होरी जान जइहैं ना कि कंपटीशन रखा गवा साड़ी खातिन, तो वो पंचे बनावे में जुटी जइहैं। हाँ, चलो चलो, हमहिन पंचे आगा हैं, लूट लीन जाए साड़ी। देखा बहिनी का सलाह बनाए रही तीनी की तीनी जनी, उ तो बहिनी बादिन में पता चली अब्बे कि को जीता को हारा, कही का साड़ी मिली। वीडियो में पूरी बनी रहे लास्ट तक का। और हाँ, अब बहिनन से वीडियो कहिया लाइक कर दियो, ठीक है? दियालिन के नाम से एक लाइक कर दियो, हैप्पी दिवाली लिख दियो कमेंट में। ए चलो बड़कई जीजी, ब्यार ना लगाओ फिर। वैसे बड़कई जीजी, चाहे जकऊ जीते, रंगोली सबकी बढ़िया बनी का बड़कई जीजी? हमका तो तोरी नीक लागत, बहुत अच्छे से फूल का डिजाइन बनाए ली है। हमका तो एबित बनवाई नहीं आवत। अरे नहीं बड़कई जिज्जी, हमका तुम्हारी ज्यादा नीक लागत। कतनी बढ़िया डिजाइन, पीली, हरी, गुलाबी, नीली मिक्स करके सब बनायो बढ़िया। हाँ सही बात है, बड़कई जिज्जी के रंगोली हमका बहुत गजब का लागी रही। हमका मंझली वाली बहुत नीक लागत है। मंझली छोटकी के दुन्हन का नीक बनी। हमका तो वह बच्ची ओल्ड मॉडल आवत है, पुरान डिजाइन बनावे, तही तना हम बनाई दीना। अरे बड़कई जिज्जी, कुछ हुए, कहू के अच्छी बनी हुए, कहू खराब हो, लेकिन बनावत हुआ तीनों जनी। अब देखा बूढ़ा कही का धोती देती हैं, और जही का 10,000 वाली धोती साड़ी दीन, तब तो मजा आ जाई बड़कई जिज्जी, मजा, नेवता खाए जावा जाए बढ़िया चमकी चमकी। हाँ, पतरका होरी चटकीला होरी देखतई रहि जइहैं, देखतई। सही कहे रे छोटकी, बढ़िया घराने की बहू लगबे हम पंचे, बढ़िया घराने की। हाँ, वो तो बात है, ई तो कोई जनइन न पाई कि हम पंचे खेते में यहाँ काम करी थे, भैंसिन का गोबर उठाई थे, कच्चे घर में टूटे फूटे में रही थे। लागी कि बहुत बढ़िया घराने की आहिन बहुरिया, टाइल पत्थर वाला बढ़िया घर। चलो बड़कई जिज्जी, जौन है, जौन थोड़ा बहुत कमी जस्ती हुए, चलो पुरयाई दीन जाए तो बूढ़ा कहियाँ बुलावा जाए। हाँ, हाँ, काहे नहीं, काहे नहीं। हो आई है दिवाली, सुनो जी घरे वाली, आई है दिवाली, सुनो जी घरे वाली, हो आई है दिवाली, सुनो जी घरे वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है, लगे सजना मेरा आज पगलाया है, लगे सजना मेरा आज पगलाया है। अरे सासू अम्मा, लिया, बिना बोलाए ना आए गई। सासू अम्मा, बताओ कैकी कैकी रंगोली नीकी बनी है? हाँ सासू अम्मा, बताओ, बढ़िया बम्पर जौन 10,000 का साड़ी लाई है, ला निखार के दिया हुआ है। कहू की अच्छी बनी हुए, हमका पंचन के एक दूसरे कहू का एतराज नहीं, तीनी जनन का, कहू का दई दियो। जब तुमका तीनी जनन का कौनो एतराज नहीं, कहू का दई दई, तो कौन जरूरत साड़ी लिए का? अरे साड़ी ये खातिर इनाम रखे न है कि देखी कई के मन मा कतनी लालच है तीनी जनिन मइहाँ। तुम्हार तीनी जनन के गुट्टी एकता बहुत रहत ना, एकता देवरानी जेठानिन का। तो यही खातिर सोचेन कि देखी भला 10,000 के साड़ी खातिर तुम्हार एकता टूटत कि नहीं टूटत। मुला तबही ना तुमका कौनो एतराज नहीं ना। ना, ना सासू अम्मा, चाहे हमका मिले, चाहे छोटका का मिले, चाहे मंझिला का मिले, कहू के एतराज नहीं तीनी जनन मा। काहे छोटका मंझिला बताओ? हाँ, हाँ सासू अम्मा, हमका कौनो एतराज नहीं, चाहे बड़कई जिज्जी का मिले, चाहे मंझिलई जिज्जी का। हमहू का सासू अम्मा कौनो एतराज नहीं, चाहे बड़कई जिज्जी का मिले, चाहे छोटकी का मिले, कौनो एतराज नहीं ना। तब फिर ठीक है, जब तुमका तीनी जनन के कौनो एतराज नहीं, कौन जरूरत साड़ी लिए का फिरी? हम तो ई खातिर कहे ना है कि जैके खूब शौक लागी अपन जौन है कि रंगोली, तो बाकी तीनी जनन की मस्त बनी है। रंगोली में कौनो कमी नहीं, तोरी नीकी बनी है बड़की, और मंझली तोरी नीकी बनी है, आ छोटकी तोरी नीकी बनी है, तोरेन में कौनो कमी नहीं ना। जाहे खातिर प्रतियोगिता रखे न है, तो वह प्रतियोगिता का कौनो फायदा भवा? हम तो सोचे न तुम तीनी की तीनी लड़िया भिड़िया, तो अब कौनो फायदा ही नहीं ना। अब 10,000 का साड़ी दुकानदार से कह के आन है कि अगर प्रतियोगिता में यहाँ कहू अच्छे से तीनी जनिन कहिया अगर साड़ी का ज्यादा मन भवा, तब तो हम दियाबे, नहीं तो हम ना दियाबे, लौटार के आ जाबे, उधार लेके आयन, पैसा वैसा नहीं दे के आयन। अरे तो सासू अम्मा, हम तीनी जनन में कहू का दे दियो, अब तीनी जन के रंगोली देख लिहो, कह के अच्छी है, यह बताई दियो कह के अच्छी है, जैके अच्छी हुए फाइनल करके दे दियो। अच्छी तो हमका तीनी जनन का नीकी लागत है, तो इका मतलब कऊ नहीं जीता। जब तीनी जने बराबर नंबर पाई तो कऊ जीता? कऊ जीतबे नहीं भवा। मने अब साड़ी कैंसिल। अगर एगो जनन के रंगोली ज्यादा अच्छी बनता है सुंदर, तब समझा तुम पंचे जीता तू। अब साड़ी कैंसिल मतलब कैंसिल। हाँ? बुढ़ंचा, खाली हम तीनी देवरानी जेठानी में फूटन डरवावे खातिर खाली रंगोली बनवाइन, साड़ी 10,000 का लइके आई। मने हम पंचे फूटन डारी त लड़ाई करी त साड़ी खातिर, त ई साड़ी देती बुढ़ंचा। तमीज नहीं न बुढ़िया का। हाँ, एक बात जान लिया बुढ़ंचा, तुम चाहे जितना कोशिश कर लिया, हम तीनी देवरानी जेठानी में अलग ओझा करावे फूटन डारे। मुदा हम तीनी देवरानी जेठानी बहिनिन के तना रहबे साथे मिले। तुम्हारे कहे से हम तीनी देवरानी जेठानी अलगे ना होबे। हाँ, जान लिहो। बुढ़ंचौ, अबे तो तुम 10,000 के साड़ी लाई, 50,000 के लाखों खाड़ के ले तू ना, तब ना हम तीनी जनी ना लड़ी थे। चाहे जितना कोशिश कर ली, हम देवरानी जेठानी में अलग ओझा कब्बो कराई नहीं सकतू तुम। हाँ रे, तीनी पतोहिया, यहाँ तो हमार जमावा चाहित रहे न कि तुम तीनी देवरानी जेठानी खाली देखावे करतो कि खाली तीनी साथे मिले हइयो है। चलो आज जान तो गए ना कम से कम। हाँ? देखे बहिनी, बुढ़ंचौ यह जाने खातिर इतना बड़ा कंपटीशन करवाइन, साड़ी का कंपटीशन रखवाइन 10,000 की। अब साड़ी आँखिन तरे नहीं देखाइन अबे तक का हमका पंचन का। अच्छा बुढ़ंचा, कौनो बात नहीं ना, अब साड़ी लउबे भयु तो साड़ी देखा तो दियाबे करो, भले दुकान पर लौटारी आयो, लेकिन देखाई तो दिए एक बार अब। अरे तुम तीनी जनन का उल्लू बनाए ना, साड़ी नहीं लावा हम। हाँ?